हे बेला देवी, हमार एक्के इच्छा है, आरसीबी जीत जाए। का हो आरसीबी फैन? हाँ। का मांगे हो? का मांगे यार, यही मांगे कि आरसीबी के जिताए दे फाइनल। सही कहत है यार, अब भगवान के लोग के ओका जिताऊ ना सकत है। काहे कि जब हम बच्चा रहे ना, तब से आरसीबी ना जीती। अबहीं हमरे दुई बच्चा होइ गया। हाँ। सही कहत है का यार तू? सही कहत ही, गलत ना बोलित हम। आवा आगे कहानी आगे सुनाई, भगवान का ना डिस्टर्ब करा। देखा सनी भाई, ऐसा है, आईपीएल तो हर साल आवत रहे, लेकिन आईपीएल के चक्कर में हमका अपन तो है भाईचारा ना खराब करे का है। सही कहत अंकुर भाई तू। अबहीं हम कहत ही, हमका केउ कहे कि तू ऐस नहीं हो साथ, ओका गोली मार देबे कि नहीं? हाँ, तू कहत हा त मारिन दे। ना, ना मरते। नहीं, वैसी बात नहीं है, मार दे, चला। अब सुन ला, चाहे जौन होए, जीतत भाई सीएसके। का हो? हाँ। जौन मानतो माने, तोरे बाबू बिना मांगे का जौन सीएसके जीते? अब चाहे मानता माना, चाहे जौन जीता, आरसीबी के जिताए, आय? का नाम बा विराट कोहली? उनसे छक्का ही नहीं लागत एक्को। फाइनल वो वही जिता रहन, ता बाबू ना कह रहन जितावे। ओ एक दो ठी छक्का मार के गिनती ना होत खिलाड़ी में, ठीक है, जीते सीएसके। फाइनल वो वही जिता रहन, बुलाई क्या? का करता रे? देवलिया उचर नहीं भाई, तोका बताई। का तू बताऊ, बकरी के बस का ना है कोहड़ा लीला। तेरी झमनी का मारा नहीं उठा था तू। 5 minutes later. का हो बे, तोना झगड़ा मचाया गाँव में आईपीएल के लेके? तनको दिमाग नहीं है का तोरे? अइयो पड़वा ऐसो होइ गया, एकरे दिमाग नहीं है, नान की लड़की के मार दे, हाँ? ए छोट के यहाँ ससुर के नाती। और कबे गोदी में खेलत है? देखा बड़का भैया, बात ऐसी है, एक रहेन है मंदिरी में, मन्नत मांगत रहेन है कि आरसीबी जीत जाए। तू बताओ बड़का भैया, आरसीबी जीत पाई? ना, ये तो मुश्किल नहीं है। तो इनका समझावा ना, चूतिया घोड़ी नहीं ते। आरसीबी के जितावे चली यहाँ, आरसीबी न जीत पाए, जाने रहा, तोरे बस का ना ना। वैसे के जीते अब की? इहे सीएसके जीते, अंदर का खबर आटे। काहे, तोहार रिश्तेदार लागे का? खाए नहीं यार एमएस धोनी का। ओहो। हाँ। फिर हमरो कुछ लगवा देता यार। सट्टा बात समझे है का बे, हैं? हट, हट।